पुष्पा बाबू, धान काटे के बहुत बड़ा ठेका आइ गवा, बहुत बड़ा ठेका बा। पुष्पा बाबू कबे धान ना काटत। तो का काटा ये? पेड़ काटत है, पेड़। अच्छा, पेड़। तिलक के? तिलक के पेड़ ना काटत, जंगल के पेड़ काटत पुष्पा बाबू। अच्छा, तो कुछ कटे बटे ऐसे चले, धंधा बहुत ऊ चलत बा। पुष्पा बाबू आज पेड़ काटे चंदन के। चंदन के कौन पेड़ होत है? तिलक, तिलक। अच्छा, वही कहत का? चंदन, पुष्पा बाबू। ए, सब आपन आपन पहुँच लिया, चले के बाद। चले के बा ना आज? चल, ठेका बहुत बड़ा आइ बा। बहुत बड़ा ठेका बा। चलो, जंगल के बाहर चलो। जंगल के बाहर चला जाए? तो ई पहाड़ ली रुका। चल बे। हाँ। पेड़ आज किधर कटे? पुष्पा बाबू पेड़ काटे आज। अरे काटे तो, लेकिन किधर काटे? पेड़ इधर न कटे। हाँ? इधर न कटे। हाँ। पेड़ इधरो न कटे। तब किधर कटे? पेड़ इधर कटे ना, इधरो न कटे, पेड़ इधर कटे। पुष्पा बाबू पेड़ काटे आज। चला, पेड़ कटे तो। पुष्पा बाबू, पेड़ आज ही न कटे। पुष्पा बाबू, देखी तो बा। अरे? पेड़ ही न कटे, पुष्पा बाबू। वाला बा पुष्पा बाबू, एका काट लिया जाए तो। नहीं, मेरा है दिया का। पुष्पा लोकल पेड़ नाय काटत। चलिए, चलिए। ए, चल रे। देखी कच्चा बा, कच्चा बा बहिनी। पाके दे ओका, पाके दे। एका देख के आओ, ई गधरान होई। देख के आओ का। पुष्पा बाबू पेड़ आज ही काटे, पहले पेड़ ही कटे। पहले ई गधरान बा। हल्का कच्चा बा। पुष्पा बाबू, यो कच्चा बा, कच्चा बा यो। एका देख, कच्चा बा। एका देख, ई गधुर होए। इमली काटा है। इहो न कटे। पुष्पा बाबू आज सीधा सीधे पेड़ काटे। और वो चंदन के पेड़ काटे पुष्पा बाबू। पुष्पा बाबू। यम्मा बहुत, यम्मा बहुत पीस होई। बहुत पीस होई, ये बहुत ज्यादा पीस। ये पेड़ मा ज्यादा पीस होई, एका छोड़, पुष्पा बाबू कम पीस वाला काटे। पुष्पा। का भाई? पेड़ कौन कटा ले गई? ई पेड़, ई पेड़ जौन बा ना, श्रीवल्ली के माई, हाँ। पल्ली में भराए कुल लेके चली गई। और बहुत बड़ी ठेकेदार है, दो पेड़ आगे गिरवाए हैं। हाँ। थोड़ी बचल रहा, काट ले चली। अबहीं हमार लागत बा तीन चार बोटा निकले। यहाँ मच्छर बहुत लागत है, का छोड़ दिया। पुष्पा बाबू यहाँ पर गंदी जगह पर पेड़ ना काटे। तो जौन ठेकेदारान कटाइन, ओका चला काट लिया जाए। एक काछ ले चल। ये काछ के किनारे कह दिए बाबा, काछ के किनारे कर। एका छोड़ दिया, वहीं काछ है। दे। पुष्पा बाबू सबके छूटन छाटन ना ले चलत। ठीक बा? अब पेड़ जौन शिवलिंग माई काटे हैं, कटवाए हैं, ओका पुष्पा बाबू पेड़ काटे। चला। पुष्पा बाबू, हाँ? ठेकेदार यहाँ है, जौन पेड़वा कटाए हैं, हुआँ कहाँ जाता झलिया मा? ये पेड़वा हटे। पुष्पा! पुष्पा राज! झुके ना आज। अरे पहले पेड़वा तक चलवा, बाद में देखा जे झुक के काटे बा कि वलन के। गरमाइया तू लागत है वो। ई पेड़ कटवाए ना बा। तो? ई पेड़ उखड़वाए देहे बा। पुष्पा बाबू पेड़ ना उखड़वाए बा। तो? वो के अम्मा उखड़वाए हैं। ई पेड़ उखड़ा ना बा। ई पेड़ ओके अम्मा ढकेले हैं। तब गिरा बा, जड़ से उखड़ा बा। एका पेड़ तोरे सन काट डारा। तो? एका जुटिया पेड़ काटे। ई पहले ई वाली डार पूरी काटा। एका ना जनता? का बा? कि पुष्पा राज के चेला होई, झुकेगा नहीं साला। झुकेगा नहीं, झुके ना, गिर जाए भले, गिर जाए भले, लेकिन झुके ना। पुष्पा ना झुके, कब्भो ना झुके पुष्पा। पेड़ काट। तो कैसे काटी एका? मूड़ी नीचे कैसे काट? चला ठीक, देखी। एमा बहुत बोटा निकरे, बोटा निकरे चाहे बोटी। पेड़ आज कटे पुष्पा बाऊ, कभौ झुकत ना है, ना झुके। ई पूरा कच्चा बाटा है। पूरा कच्चा बा? हाँ, पूरा कच्चा बा। चल, पूरा काट डारे का भारे में बुझाओ। पेड़ तो उल्टा काटत है पुष्पा बाऊ, पेड़। पुष्पा बाऊ, चंदन के आटे बेटा। पेवर चंदन ई ना हुए। खाओ। पेवर चंदन जौन ओके अम्मा कटा ले गेनू रहा। अच्छा। हाँ। तो हमरा कौन से का कर बताओ? अरे, पकड़ो, पहले पकड़ दे। मेन बोटा ना कर, नहीं तू मर जाए। जाए पहले डार कटवाओ। पकड़ो। पुष्पा बाबू। हाँ। पुलिस उलिस के कौनो झंझट तो ना बा? पुलिस रिश्वत लइके गए बा घरे अपना। का करे? पर 3 रुपये चिल्लर ओकरे मुंह पे मार दिहन बाएं हाथे से। हाँ। एका पूरा काट। पता ही ना, काहे ना मारो? दाहिना हाथवा मार दी तो सीधा खत्म हो जात। अच्छा, ये बताओ तो, ये काहे करे है? फालिस फालिस मार देबा का? फालिस? फालिस ना हुए। तो? ई लकवा हुए। लकवा? चल। पुष्पा बाऊ कब्बो झुके ना, पेड़े पर से गिर के मर जाए, ठीक है, लेकिन कब्बो झुके ना। पुष्पा बाऊ। हाँ। कट गए सब। कट गए? हाँ। पूरा काट। शिवल्ली माई अकई पल्ली में भर के ले गई अकई परवा। एका शिवल्ली माई पल्ली ले गई अपने सोन इसको बरिया में भर के ले गया, लेकिन पुष्पा राज, पुष्पा ना झुके, झुकबे ना करे। मर गए ठीक बा बरिया में, लेकिन झुके ना। काटी तो? पूरा काट। पूरा कहाँ बा? पूरा बिलहर घाट के आगे पूरा। पूरा काट। तुझे ओका काटा जाई? पहले एका काट। ई हिलावत काहे बा? एका पूरा काट। यही काटी का? पुष्पा बाऊ आज झुके ना। पुष्पा बाऊ जहाँ जहाँ पाक गया ना, हिलाए पे ना। गोड़वा में अगर मार दे पुष्पा बाऊ ना, पुष्पा बाऊ लंगड़ हो जाएंगे। पुष्पा बाऊ चलत बा बैठे। 100 ग्राम मारे वहीं चलते ही बैठे अब। पुष्पा बाऊ। अतः पेड़ काट, डार काट। अरे पूरा गिरा दिया, लेकिन ये खड़ा के तू डायलॉग ना मारा। जा वहाँ बैठा। वहाँ बैठा जाके। पुष्पा बाऊ कब्बे झुकबे ना करत, ना झुके। आराम से। चलत बा सीधे बैठे। आज शिवल्ली माई क भद्दरा बा। बिहान ग्रहण लागे उनके ऊपर। हाँ। हाँ, जौन पल्ली में भर के लइ गए हैं ना, उनका बोरिया में भर के भेजब अब की। पुष्पा बाऊ झुके ना, आज बैठे ऐसे। ये बहुत पाक दबा भैया लकड़ी। चाहे हड्डी टूट जाए, रीरी ठीक बा, लेकिन पुष्पा बाऊ झुके ना। अरे पुष्पा बाऊ, लेकिन एक बात बा। का? ये टंगरिया बदलवा दिया, बहुत पहिन गया है। पुष्पा बाऊ चलत बा सोवे ही। लेकिन अच्छी पुष्पा बाऊ जौन ठेकवा ले है ना, एका बताए ना के कर दे ठेकवा। हाँ। चोरी में बच गए भैया, चोरी में। हाँ, हाँ, ठिकान गया इनका। हाँ। रहा है। अपना सोन ऐसे काटा जे निकाल दिया जे कोनो मारी। अकात तक। अकात बोरिया निकाले के बाद जल्दी में। यस काम ना चल पाए। पुष्पा बाऊ कानी को हंसिया दे हैं यार, उखड़िन जात बा, इसे लगा धान वान काटे के बा। ऐ गान कौन टंगाई दे? दौड़त गया, एकर चले के चाही। इसे लगा धान वान काटे के बा। अरे हे। पुष्पा बाऊ, ए पुष्पा बाऊ। पुष्पा, पुष्पराज कभी झुकेगा नहीं। थक गए। का करी थक गया तो? अब जा घरे। एका पेड़ भैया और कटे। अरे कुछ पिए हुए जुगाड़ बा, कि ये कटबे करब। का पानी पीबा? पानी पीता यहाँ आई। पुष्पा बाऊ, पानी के अलावा कुछ ना पियाओ। सिगरेटे पिया दिया डाडी। सिगरेट एकदम ना पियाओ, पहलवान बीड़ी भले पियाई दी, 5 रुपया का। पहलवान ना, 72 बीड़ी पियो। पुष्पा भाव। 72 महंग पड़े। पुष्पा भाव। हाँ। चला ना चला, बहुत तेज प्यास लाग गए, ओके मारे उसी होई। पुष्पा राज कब्बो झुके ना और ना झुके। ओकरे महतारी के सामने भले झुक जाए, लेकिन ओहू के सामने पुष्पा राज ना झुके। अच्छा, ना चला, चला, ना चला। ना चला भले। चला, हाँ, चला। चला हो। No, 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 no. Pushpa भाव। कौन चौंकाई दी? रे बाबू भाई। पुष्पा बाव कब्बो झुकत ना, मुँह मा माटी खाए ले ठीक बा, लेकिन झुके ना। लेकिन अब भाई गिर गया पुष्पा बाव। पुष्पा बाव गिरा रहा, झुकिस ना है। और ना झुके। पुष्पा बाव चप्पल अप्पल उल्टा होइ गया बा सब।